खाए के बा, का, औरो लिया। ओ हे बहिनी। का? अच्छा, ई बतावा। अरे यार, तू चल गइलू, एको बार कहलू हा, हमहू चलल होइत ना। अरे यार, हम कहे कि एक बार बजड़वा अपन काट के धाय लेई, हाँ। ओकरे बाद चली तब घसिया करी। त घास करा, बजरा काटे गइलू त ना बोलैलू, घास छोले कोई त बोलैबू। ई ना, त हमरे थोरका बोअल ह बजरा ना, अब तोहू कहूँ कटवा दे त हमार का खयन दुखे। जब हमरे रहल त बोझा के बोझ, जब जेठउआ बजरा रहल त लिया लिया खियौलू त नीक लगल। अरे हमारे अरे भाई, बछियवा है ना। अरे तोहरे रहल त तू देहलू, हमरे ना, हम ना देबै। तो केथा का दोस्ती, केथा का संग? चले यार, तू कहे हम घास कटवा देब, ऐसन बात ना हा। घास कटवा देंगे, बस कहा तो घास कटवा देब, घास कटवा देब। आ हमार बजरा बोझक बोझली आ गई, चला, हमहू अपना बजरा हम भले दूसरे के दे देत, लेकिन तोहरा दे, चला घासे चलबू? हाँ, चलब। हाँ, तो जा फेंक के आवा, आवा फटक से। उहे कहा थी, जा। आ तू तनखा तनखा बाती में तो फूल जात हऊ, पचक जात हऊ। काहे ना फूल, फूलला करलू तब ना फूलीला। हम तोके तो कौनो चीज रही, हम कबो आपन ना समझीला, चाहे आधा रही तो मैं टुक्का दे तोहर। चल यार, चल, हम तो काट लिहू बस, ऐसे मजाक कर दे तो तू लगल मुंह बनावा। हाँ, चल आवा। बाप रे, एन बहुत तनी तनी बाती में मखाई जात हैं। चली बहिनी, फटाक से ना सनिया के मम्मी गुस्सा जाई, कहे कि बोलाइन अपने तो एक गो बजड़ा काट लेहली, और हमके बोलैबो ना करे, नहीं फटाफट चली कटवा ले, नहीं कही कि अपने काट के धर लेली ना, हमें कह देनी कि आवत है, चलब घास से लिया के। तवन का गेलो, अरे हमारी करे हरे, ए, ना जाए के का? तो अपने भैंसी के कोवर ना दे लिया के खिया देती। तू सावन भादव जात हो, था लेके टप लेके जात हो घास काटे। अच्छा, ई बतावा, हमार एक बछिया, ओकर इतना बड़ा पेट, तो इतना बड़ा काटब, का इतना कहाँ लिया के धरब? अरे, हम तब तक अगर फूलत पचकत रहू। नाही यार, ये देखा, सुना, ये के ऐसे लेहले रहली है ना, वही तोरे चलती लेके ओमे सड़िया में मऊ बांध लेबे एक ओरी, ठीक है? अरे भा, देखत हो, यहाँ तो भगवान घेरा लावत बा, हमरे डर लगत बा, भगवान पर आज ही तो रह जा। वही से काल ही का, काल दिन भर बरसता रह गया, काल हम घास कोर ना कैले रहे। वही से भगवान जो ई ना घेरले न, हमहू सोचे भाई, तोहर तो माला बजड़ा खिया लेबू, हम कवन जी खियाई? यही के मारे भागल अइली, बोलाम कली चली, नहीं तो अब ये तार ना फट के हाथे में आ जाई। इतना सोच ले। अरे यार, तो हम ये मन का खियाइबू, एके बहाना लेला, के हंसुआ लेला, चला। अरे हम यही में से ना एक बार आए दौड़ के खेत धाई देबा, फिर तू यही में ले ले हा। हम जाना तो हमरे ना हो दौरी मौरी, तो का बदे दिन भर एक बतिया कहत हो? चलो ठीक है। ए ननका, ए ननका। चिल्लात कहाँ था? अरे ननका, देखा मोबाइल में व्यस्त था। या, या। हे देख ना, घरे यहीं रहे, हम आवत है, जाने? देखे नहीं तोरे घरवा के सुग्गा लगी भैया। ए घरे रहा, देखा कुकुर बिलार नहीं ना, देखा जान था, जौन तहार चाची है ना, उनके देखल करा नहीं तो जान था, बड़ी इसन है, चोटी आ, ए देख। केवड़िया खोल दे, दूधवा पी दे। हे बच्ची रे, सुन, आलू फैलावल खटिया के नीचे, उन बड़ी तेज बीने दी, जाना? उनका खाना बनावा टाइम हो गया है। एक चट्टे दैया तो उनका ध्यान रहाला, देखल करा, जाना? का बहिनी, तू जेठानी देवरानी के कह दो, चट्टे आलू, चट्टे आलू बदे कहत बहिनी, देखला, के दौड़ा जीव बा। चला आवा। चला, चल। जल्दी, जल्दी चल, तू तारे गोथा जात, चला, भाई। गोथा जात बान्हा लगा, हला पकड़ ला हमारा। कैसन हो? हम तोहर कैसे पकड़ लेई? भैंसिया हमार खात त बा हो। भैंसिया, गोरुआ, गैया, आलू, प्याज। भैंसिया गाभिन बा? हाँ, बस, ओ होइए बहिनी। मत करवाए रे, देखा हो गैया जना खानून करत बा। है ना, ये खियाए डाँड़ बा, मन त काला ना बेच के हटा दे, जैसे तू ठाढ़ हो जे, तार भैंसियो ठाढ़। जल्लू। का कहलू है? ए देखा, फालतू जिन बोलू, जल्लू। अरे, कल एक हमरे गैया बा ठाठ बा। अच्छा, हम जाने ना बिया था, ना कुछ, ना मन के लखे दे दे। का हो? चला। चला, बच्चा ओकर बाप पेटवा में तो। देखा, के हमार बड़का गदेला बकरी चरावत बा। ए, दहिजरा नाती हैं, तो घरे में का गदेला बैठल। कौले पैदा कर कर चला, ए बहन, चला। चला, ठीक है। चला, फटाफट काट लेल जाए, जानू। अब यार होत बात है एक तो। चला, चला, देखा, हमार गदेली बिचारी इतना काट के गई है। तार गदेली ना कटले, तार देवरनिया देखे आई गले। हाँ, तब देखा लो, एक सवेरे से काटत रहल। ए बहिनी, जेके गैया भैंस अपन पल्ले बा, त कटबा करी। ओकर हटा दे बहिनी, जानत हो, लगी हमरे गदेलन के सराप है। कहे कि अरे इतना काट ले, हमार चोरा ले घास, जानू। सरपबो करला का हो? अरे बन्ना देखत ना, हमरे भैंसी के सराप देहेस, हमार भैंस ना रुका चाहत बा। का सराप देलेस त का उतार भैंसी बच्चा दे देलेस का? नाही। हम तो का तू रुका ना चाहत। बहिनी, हे देखा, हेतना हमार गदेला ओकर कोवरवा लिया के ना देहेस ओकर। हाँ। उतना तो हमरे बेटवा का गला कहा कि जैसे हमार गोरू, जौन हमार कोवर खाए हो, सब वैसे धना दिया ना, तौन बेचारी वैसे खा खा अरे, परल बा, भगवान जाने। बतावा। ए बहिनी। पड़ल बन का हो? काटा बहिनी। ए बहिनी, हमहू के काट के दे दहु जल्लू, जनता बहु हमरा कहो, केकर खेतवा कहाँ लियाइल हऊ, मार कटवावत हऊ? हम्मा ना पता बहिनी। हाँ? हाँ, हमें कुछ ना पता केकर होगा। आई तो जान लेउ। अरे, वो इसका मुड़े में का बार छोड़ी ने। अरे बहिनी, का करी है दे। हवे जो गुंगवा ना हवे, हाँ। वही गुंगवा का हवे। अच्छा, ओकरे महतरिया के नाम जवन हो, गीता है? हाँ, जवन वालो घुरपत्ती। अरे, हमारी बहिनी। और का? गीता बहिन कहा तो बहिनी, गीता और बड़ी उनके लड़कवा का नाम चबहुकना हो। हाँ, अरे बहिनी, ओकर गुंगवा बड़ा छिनरा है। तो लाइन में ले का बहिनी? नहीं, कुल बिटिनिया जालिन पढ़ा ना बतावलिन। बिटिनियन के छेड़त होई गुंगवा, तब ना कहत है बिटिनियन। अरे बहिनी, हिचत रहा लेके यहाँ हाउ कौन के थामे हो, का नाम है, जौन हाँ राजेश के जोन्हरी में हिच के लेके जात रहा। जोन्हरी में? हाँ, अरे वही जोन्हरिया में हिच के लेके जात रहल गुंगवा। और जोन्हरिया में हनीमून मनावे लेके जात रहल का? अब पता न, जब डिंग डांग कर जाबू, गुंग बहिर बा, दहिजरा कथी, ओके कौन मालूम कि बैल के गाड़ के हार बा। सही कहा। खींच के लेके जाबे करी। हाँ, बयान भइल बा। बेटा ना कहती कि अपन लड़की लड़का मने कह के रखले रही। ए बहिन काट रे, जल्दी जल्दी हमारे एक बोझ हो हम लेके चल जा। काहे बहिनी, हमार ना कटवाइबू का? हम किसी के ना कटवाई, हमरे लेट होता, हमरे के बनवैया खाए के ना। तब का करे बोला के लेके आइलू है? चला काटा फटाफट। हऊ बड़का बड़का काहे ना काटत हो? हाँ। हऊ बड़का बड़का। हट तू बहिनी, बड़का बड़का में बालन ना परी, बड़का गरम कर दे गोरू की। गरम कर दे। हमार गा गाभिन भा, हम ना काटत, तो काटत काट। आय हो माई। अरे बहिनी कवन है वो? अरे, अरे मोरी माई। आय, अरे मोरी बापाई। हटा, हटा बहिनी। ए, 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 ऐसे ना, ऐसे ना। हाँ। ए बहिनी, तोहरा बतिया पर चलो, हम भागत दिले बा। ए, अरे हे, हे बहिन हे, हे बहिन हे, कहाँ भागत हऊ हे? का भल भैया? का भयल है? अरे बलवा कुछ भयल का? काटत तो है, देखा, कटले ना है निक्का। अरे ए बहिन, अरे ए बहिनी, या हिंचता हो। अरे देखा। अरे मोरी बहिनी, अरे यहाँ ले गयल हो, अरे, ए, देखा, अरे बहिनी, देखा। अरे भैया, छोड़ो। अरे, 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 कहाँ ले जात है, ए, मोर भैया? ए, ए, देखा, ए, देखा, अपने भाग गए, सनेवा के माई भाग गए हमें। हाँ? अरे, ए, बहिन, देखा, तहर का देला हमें अभी जो हमें हिच के ले जात हम बजारी में। करे ते हाँ, फई का रे? हाँ? हाँ? ई ना, छिनरा बेहतरा बियाइल हो का? तब से हाँ? बड़ी भल बनाई बियाइल है रे। हाँ, तब का हाँ, हमार भल बनाई बियाइल है। हाँ? हमारो जब गुड़ बहिर बियाइल है, तब ते बड़ी भल बनाई बियाइल है। भल बनाई तो है, का जान कहाँ छिनरा बना पट तो मार। मार में फाटी जा बुराड़ो। ई देखा, कहाँ का ऐसे, ऐसे। ए राड़ का बिटिया, ई मतलब छोटकी जिन काट के बड़की काटा, बड़की, बड़की निरावा। हाँ, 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 देखा, देखा, गट्टा पकड़ा हमार। हाँ, तो बड़की कला काटा, ननकी जिन काटा। हमार लड़का तो पीट दे, हाँ। पीट दे, ये राड़, नहीं तो बड़ी भर खा ले। ई बतावा बहिनी, ये है, हम ए, जा, चुप रहू, तू मीठ बोला नहीं हो। तोहरे बेटउआ के बुलावा कर रहली है। कहाँ गए बेटउआ तो ना आए रहो, हमार बेटा छेड़ चरावत। तोहर बेटवा कर उसके छेड़ा क्या होता है? कोई कैसे तर छिनरा बदरा लड़का है? हाँ, ये के का? अब मतलब कि ननकी काट ले, बड़की काटा। देखा, देखा, हिचा था। देखा, हम बड़का में लेके जाते हैं। हिचा था, ऐसे, ऐसे, ऐसे कर। अरे, ई बड़की घसिया काटे के कहले था। हाँ। बड़की घसिया तू काटे के डलवा हमने। तो ककरे घर में रहू, हमरे खेते में आइल हऊ, ककरे आइल हऊ, तो रंडी होए आइल हऊ हमरे खेते में। हाँ, रंडी, रंडी कह जाओ जी, घसिया हमरे खेते में, उठो, ना जाओ। घास उठा, उठा ना, फेंक दे, उधर चल दे, भाग, भाग उधर। अरे बच्ची, देखा हो? छी, हमें मिली भेंट खोली। चल जाए दे, मत दे, मत दे। भाग। महाराज जी। हमरे बेटे बेटा छी यार, लगावत है ना। अरे घूम पहले का ऐसे का पागल भी आइल हो, ना पागल पहचान भी आइल हो। सड़क हमें काम नहीं करे। अब ना आइबू हमारे के यहाँ। सड़क हमें जब भी करे। अब हमारे के यहाँ ना आइबू। के? अब नून तेल घटल रहत रहल। पहले आपन झखरे, हाँ? आपन झखरे। अघाई गेलू का? हाँ। अली हले बतियावे। कैसे कहा? छोटे दी पाल बूढ़ा। बाबा, जो हीरोइन जब बड़ा झड़ जाए नीचे अब। लाज ना लगत है। बुढ़वा ना बा का, बुढ़वा गलत देश परदेश का जानी कैसे डिंग डंग कह के पहले तो आपन जवानी से बात कर पहले। हमारा गुंगे बेटवा छिनारा लगा थे, छिनार। छिनारा तो हइया ओकर पूरा अच्छा, ई खानदान बताओ। छिनारा। तो कुछ मस्कले सुनाई ना। हमार तो चूमे चाटे सुनाई ना। हाँ, दम बा कि हम मसक देई हो। मसक देई हो, चूर हो जाता। हाँ। बचावा, बचावा। आओ, अच्छा, ई बताओ। दौड़ के आए। तू बूढ़ पुरनिया आओ, तू कैसे ऐसा नहीं तहार कमाई बिगड़ल, तू गुंग बहिर पैदा कैले हो। अब हम खातिर जेकर नगद कराई हमें देई रे। हाँ, कवन बुझारी देई रे? कवन देई हमें रे? कैसा तो रे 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 हाँ? हमार गुंग बहिर हो, हमें काम देई। तोर नगद हो, तोर हने काम देई। देखा, हाँ? बेटवा के भेज देहला से चोरी से लेके हसुआ हमार लेके चल, चल था यो तो चला तोरा बूढ़ा के लगा तब तोहर, तोहरा घड़िया के नस ढील करवाऊ, हाँ? जवानी से तू बात करत हो हमरे बेटवा से। वो कहा था? उ तो गुबारा कतम है तो मसक उदई कौनो सुनवैया ना होई है, छी जना। हाँ? हमार कतम मसक दे ना तो सुनवैया ना होई ना। जानू है ना, जानू ना। है देखा? हाँ, हाँ, मार, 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 खींच, मार, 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 फुका, मार, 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 मार। ढकेल दे, बच्ची, ढकेल दे, ढकेल दे, मार, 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 तू सब कर, मार, मार। पैदा भइल है। हाँ? बहुत पैदा भइल है। महतारी के मारा था। अरे हट जाइयो तू, मरा जा, हम भाग जाते, के जाए तार मार खाए बदे। अब ना आइबू दूध दही लेवा, आऊ हमरा जवान जान अढ़वा ले रहलू ना, आ जाए तहार हम गट्टा कटवा लेब, तहार हम आधा पर से गोड़ तोड़वा देब। आवा दा हमरा जवान के पहिले, बहिला पाले हऊ, सबत यहाँ से हमार हसुआ कहाँ गल? चलते हम थाने पर लान के रिपोर्ट में लिखवा दे, बंधवा दे।